जब बहू घर मा आवत है ना, तो ससुराल वालेन बहू का खुश करे के मारा कहिए, "तुहिन यह घर के मलकिन यहू, तुहिन का आज से संभाले का है, पूरा घर तोहरे जिम्मे है, पूरा घर तुहिन का देखे का, सबके सुख दुख के जिम्मेदारी तुहे है, पूरे घर के जिम्मेदारी अब तुहिन का दइ दिन के, अब जौन करता धरता तुहिन यहू, तुहिन करा जौन मन कहा। करबू तो आपन करबू, ना करबू तो आपन करबू।" चला, हियाँ तक ठीक है, लेकिन जब घर मा कौनो मंत्रणा करे के समय आवत है, फैसला करे के समय आवत, तो ऐसा सब एक काल कोठरी में बंद हो जइहें कि लागत है जैसे सीबीआई वाले छापा ना डार दें, इनके घर के बात कहूँ विदेशन मा ना पहुँचाइ दें, अंतर्राष्ट्रीय मुद्दा ना बनि जाए। और तो और, अगर गलती से बहू के परछाई हुआँ पहुँची गए, अपना उ पहुँच गए, तो ओका यस भगइहें, एक दूसरे का आँखी मा इशारा कइके रोकिहें कि "बहू, तोहरे पापा के, तोहरे भैया के चाय पिए के मन करत रहा, जल्दी से बनाए के लेके आवा तोहरे देवर के।" मतलब, ऐसा लागत है कि एक देश के बात दूसरे देश मा बहू पहुँचा दे। यस जिम्मेदारी दीन जात है बहू का, ऐसा अपनापन।